कहे रे, दैया मैया करिहैं। दैया मैया करिहैं तो बटवा बटवा मुआ दे, ठीक करिहैं। तो वैसे मरी जात है ससुर चौथ। तो कह दो छोटा साथ है। तनी सट्ठा साध हो। लाओ। हाय रे दैया। आहा। ए आज के बप्पा, हमारे पेटवा बहुत पिरात है। हम मर जाब हो। हेलो। का लाओ? दूध करके राखे लाए। लेकिन जब बुलाइबे, जब ये समझाइबे, पहले पूजा लागे। पूजा? हाँ। पूजा बताओ। पुरान नदी जर। एका तो ना दे पाइबे। तब ना नीक होई। झूठे बोले के तो जान लो दे दे। महतो हो। यहाँ। दिया बे। और चाहे हक्का छूट जाए, हाँ। 5 सेर लागी। का? 5 सेर कुटकी के दूध। अरे भैया, कुटकी चुटकी में ना होता, तुमका दूध कहाँ से देबे? तब ना नीक होई। देबे महतो देबे। और चाहे यहो छूट जाए, यहो चाहे छोड़ दी, लेकिन 10 सेर लेबे। का? 10 सेर मासर पेलर। अरे भैया, मारो तहाँ हेराय जाता, पेलर कहाँ पाए? तब ना नीक। अरे देबे हो, देबे। यहो। हाँ। और चाहे कुल छोड़ दी, लेकिन पाँच पसेरी लेबे। उका ना छोड़बे। चोटक कसम खाए कही थे। चोटक कसम खाए कहत हो? हाँ, पाँच पसेरी उका ना छोड़बे। का महतो? पाँच पसेरी, हाँ। पाँच पसेरी कुकरे घूर लेड़। तब ना नीक होए। उका भरते भरत पाँच पसेरी बहुत होइगा। तब नीके ना होए, पूजा ना दे, गांड फाटी तो पछते नीक होए। चलो, कौनो न कौनो मेर के फरुआ सरुआ से भर के दे भाई। ये के बिना ना चलत। तोहरे झुमरे भर भर। यहाँ। लेकिन एक लागी कहाँ, कौन काम है भाई? अरे बहुत काम में आवत है। कौन काम है? जब हम हियाँ हवन करबे, हाँ। और धुआं आकाश जाई, हाँ, हाँ। तब आकाश काम नहीं पाई, हाँ। तब धुंधुआ हमरे फिर आई। अरे बाप, तो बड़ा घर सोखा है हो। आकाश काम नहीं कहा, धुआं सुंघावत। और का? तब आई। हवन करबे तबे तो आई। चलो ठीक है, दीन तो। तो लाओ, चाहे पटरा गवाओ, चाहे लेंगड़ा लेके। लौंगरा लेके आई। अब तुम तोहार हुआ, तोरे सुविधा हुआ। हमार छप्पड़ है, छप्पड़ है, जौन में बोलइबे, तौन में रही है। अपने ठीक से खर्च कर लो, रुपया जोड़ ले। हम आज भुलाया है। भुलाया है? हाँ। तो रखिए झारो। तो लाओ, लाओ दूधे करके रखी, लाओ, हाथ में देर ना करो, हम लोग देर हो। लाओ, पटरा उटरा गवाओ। है, बाबा यही ठे रुक दो, अत्यंत भरे। लेकिन ऐसा करो, कहाँ रही हो? अठैने, अठैने। अंगना में? हाँ। चौकवा लगाओ। चौकवा? हाँ। बाबा। हाँ? लाग गा। लाग गवा? चौका लाग गा। तो चंदन छिड़को तबे अइहे ना, अइबे ना करी। चंदनवा हम नाहीं लाए, भुलाई गए। तब ना आई। तो तोरे ठीक हो भैया, तो छिड़क ले। तो 20 आना पैसा लागी। हेलो। लाओ। महतो, ई का के हो? चंदन छिड़के ना। चुतरवा धोए हो रहा। काहे रे? चंदनवा वैसे झरात है, चुतरिया में चुतरिया। वही हम ताखे में राखे रही थे। सभे आगे धरत है, जेबे में धरत है, और तू कहाँ धरे हो? ताखे में। पीछे ताक बनवाए। और का बना रहा था, कैसे मांगी, इसलिए धरे रहे थे इमरजेंसी के लिए। अच्छा, ये बात है। चलो ठीक है महतो, हाँ। अब तुम अपने देवता को बुलाओ। गवाओ पटरा। अरे आवो पहाड़ी देवतवा, काव धुपिया।